जाओ झिनकू के अम्मा, देखे में एकदम चुरैल लागत हो। ऐसे लागत है कौनो खुनवा पिए हो। तोरे तो मुँहे लागे बेकार है, कौनो करत के नाई हो तुम, कौनो काम के लायक नाई हो तुम। पूरे घर के काम काज, झाड़ू, बर्तन, पोछा करावे के बाद ललकी दखनैया से कहबो कि आदमी कौनो काम के नाई हुए। तोरे इतना निकम्मा इंसान हम पूरे संसार में नाई देखेन। ई कौनो नई बात थोड़ी हुए, ई तो घर घर के कहानी हुए। घर के मुरई साग बराबर, तोहरे लिए हम भले ही बेकार होई, लेकिन बहिरवा हमका सबे बहुत इज्जत दियत है। हमें बहिरवा सबे साउथ फिल्म के हीरो कहत है। अगर तुम्हें सबे साउथ फिल्म के हीरो कहत है, तो जान लियो तोका कलुए कहा जात है इशारा में। अरे हाँ यार, साउथ फिल्मिया के हीरोवे सब करिए करिया रहत ही। अच्छा, आज जान पाएन हम। अरे साला, इतना भारी मिस्टेक, वहू बनवारी से। यह देखो, सुखे का यहू दांत फारे हैं। काव खीस बघारत हो, सकल ना सूरत, नाव राम मूरत, उहे वाली हाल है। बनवारी भैया, अगर तू ढेर बोलबो तो हम भौजी के ओर होइ जाबे। अरे साला, तुहू बस सुखलीपना है का? बनवारी भैया, अगर भौजी से जीते के होए तो एकदम गूगल के मदद ले लियो। उ कुल बनवारी कहिए न कहि के छोड़ दिहिन। एकदम गूगल की वजह से सब कुछ किहन कि पत्नी को बस में कैसे करें। अच्छा, तो का जवाब आवा? तो उसका जवाब आया कि औकात से बाहर कुछ भी सर्च ना करें। झिनकू के बप्पा, अगर तुहार आदत नाई सुधरी तो हम तुका छोड़ छाड़ के चली जाब। बीसन साल होइ गवा झिनकू के अम्मा ई का सुनत सुनत, कान पाक गए तोका ई बात सुनत सुनत। गयू एक्को दाई नाई, एक दाई जाती तो जीव जुड़ाई जात हमार। हर दाई के बात छोड़ो बनवारी भैया, आज भौजी बहुत गुस्सा में बाटी और गुस्सा में अगर जौन भौजी वचन दे दीन, जान लियो ब्रह्मा के बाण है। यही के नाते कही थे तू का कि इतिहास पढ़ा कर। इतिहास पढ़ा करी? अब कौन यूपीएससी के पेपर दिए है जौन इतिहास पढ़ा करी? जिंदगी झंड है फिर भी घमंड है, वह वाली हाल है। इतिहास उठाए के देखो, पुराने लोग अपने जीवन साथी का कतना मानत मुहात रहे। शाहजहां तो अपने मुमताज की याद में ताज महल बनवाए दिया है। हमरे प्यार के आगे उनके सबके प्यार के मोहब्बत पानी कम चाय है। खाली मर के तो देखो, अगर तोहरे याद में 10-10 ठो ताज महल न बनवाए दिया ना, तो हमार नाव बनवारी नाई है। बहुत सही बनवारी भैया, अब पॉइंट पे आयो है। इतिहास गवाह है कि किसी के सपने में उसकी बीवी नहीं आई होगी। शादी के पहले तो मंदिर जात रहे हो, अब नहीं जाते हो। अब का हो जाई, हमार शादी होइ गए और भगवान पर से हमार भरोसा उठ गवा, ये जाब बंद कर दी है। बनवारी भैया, लेकिन एक बात है, पत्नी और सूर्य दोनों का कौनो घूर के नहीं देख सकत। दो ढाई तीन पीठ का डंडा नाई है, नहीं तो अब हम तोका दिखाई दे। अरे सुखे, समझाओ यार अपनी भौजी का, हरदम इनके वोल्टेजवे हाई रहत है। भौजी, हम तो कही थे ना कि आप जबान कम, दिमाग ज्यादा चलाओ। दिमागवा चलावे के ताई हुआ तो चाही। फिर जहर बोले हो। अरे बुरा ना मानो झिनकू के अम्मा, पति पत्नी में तो ई हुआ जावा करत है। तुम मेरी जिंदगी हो। अच्छा, सही कहा था झिनकू के बप्पा। हाँ तो और का, तुम मेरी जिंदगी हो और धिक्कार है मुझे ऐसी जिंदगी पर। देखो फिर आग लगायो। देखो हम पहले न से इतने परेशान हन, तू हमका और परेशान करत हो। आए, का भई? कलिए परो तू कहो रहा है कि हमारी शर्ट उल्टी करके प्रेस करना। हाँ तो कौन गलत करेन? उल्टी करके प्रेस करने से कलर नहीं जाता है कपड़े का। अरे वो तो परे जाए, 2-3 दिन होई गए हमरे उल्टिए नाई हुआ था। बनवारी भैया, हम तो ई कही थे ना कि भौजी ज्यादा किर पिर करे ना और पहिर के बाहरे चले जाओ। और इकरे अलावा जौन सोचे हो ना, उकी ताई जिगरा चाही, जिगरा। बात आए पे कही थे सुखे, बहुत है भाई मेहरारू वही। एक दाई नए नंबर से फोन करिन तो कहिन कि क्या आप शादीशुदा हो? तो हम कहिन नहीं। तो कहिस कि घरा आवे तो बताई। हम बोली थे झिनकू के अम्मा। बहुत बुरे में भजाए दीन रहे भौजी तुम्हें। चलो हियाँ तक तो सब कुछ ठीक है ठाक रहा, हैबिट रही, एक्सपीरियंस रही। संझा के बहुत ढेर हुआ तो एक बेलना या एक झाड़ू मार देती। अच्छा सुनो तो, बस 2 मिनट बाद फिर फोन आवा तो पूछिस कि क्या आप शादीशुदा हो? तो हम जानिन मोटकी हुए, तो हम कहेन कि हाँ मैडम, हम शादीशुदा हैं। सच्चे बताई थे सुखे भैया, तो हमका 1 मिनट में दीस 365 गारी। कहिस कि जब आप शादीशुदा हो तो मेले में हमें नंबर क्यों दिया हरामखोर? अरे दखनहिया, बड़े जने तो बहुते खराब हैं रे। बस झिनकू के बप्पा, अब हम बर्दाश्त नहीं करब झिनकू के बप्पा, अब हम डायल करब सीधा 100 नंबर और बुलाई पुलिस। बनाए नहीं लेती हो बनवारी, केहू डरात थोड़ी है। जब 100 के नंबर डायल करे पे पुलिस आवता है तो 100 के नोट दिए से पुलिस चली जात है। हम बड़े जन का यस नाई जानत रहन ललका जीजी। देखो देखो बनवारी भैया, हम तो ई कहत रहेन कि सारे से लड़ जाओ पर भौजी से बिल्कुल न लड़े। अरे सारे, तुहू आग लगावता हिस रे। गोड़वा में झुनझुनी पकड़ लीस रहा, यकी ताई खड़ा भयन है। झिनकू के बप्पा, एक दाई बताई दीता है, हमसे न टकरायो, नहीं तो मिट्टी में मिल जाई हो। हमसे जे जे टकरान है, वह मिट्टी में मिल गए हैं। अरे झिनकू के अम्मा, हम तो कही थे कि एक दाई ट्रेन से टकराए जाओ तो। आई रे दखिनाही, देखत है बड़े जन का। हम तो कहित है ना ललका जिज्जी कि अगर बड़की जिज्जी लड़ गई ना ट्रेनवा से तो ट्रेनवा तो परखच्चा उड़ जाई। गजब के जोड़ी लगाइन है ऊपर वाले। हमरो घर अगर तोहरे बगलिया रहते तो बढ़िया रहा। ई काहे? दुनो जने झगड़वा बहुत जोर जोर बढ़िया बढ़िया करत हो ना, हमार टाइम पास होइ जाते, संझा सुबेरे आए के यहीं बैठे। ऐसा है ना, अबहिन तू हमार अच्छाई देखे है, बुराई तो अबहिन तू हमका देखबे नहीं भय। बनवारी भैया यस है ना कि लोहे का लोहा काटत है और हीरा का हीरा काटत है। Who, who. अरे बाप रे बाप, हमके कुकुर काट लिहिस। दूर, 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 दूर। अरे भैया, तू का कहत रहे हो भैया? लोहे का लोहा काटत है और हीरा का हीरा काटत है और तुम्हें कुकुर काट लिहिस। अरे दूर, दूर, दूर। अरे बनवारी भैया, कुकुरवा काट लिहिस हमरे हथवा में और तोका मजाक समझा है। अरे हमार अम्मा हो, अरे हमार दादा हो। अरे यार, अब जौन हुए के रहा, उ होई गवा, अब ज्यादा रो धो ना। चलो चलिए अस्पताल और सुई लगवाई दे। हमें अस्पताल और सुई से बहुत डर लागत है बनवारी भैया। तो चलो फार लगवाई दे। ई फार का हुए बनवारी भैया? जाने तो हमहू नाई है, लेकिन बहुत जने कहत नाई है कि सुई लगाई दियो चाहे फार, रोवा न टेढ़ होई हमार। तो भैया लोगन, अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो को लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो का शेयर भी करो। तो भैया लोगन, अब आए गए हैं आप लोगन के कमेंट के बारी। तो पहला कमेंट आया है कदीर शेख जी का। ये लिखते हैं, "मस्त वीडियो, वेरी नाइस, इंटरेस्टिंग। आज जिज्जी पकड़ ली बनवारी को।" तो आपका बहुत बहुत धन्यवाद कदीर शेख जी कमेंट करने के लिए। और भैया लोगन, दूसरा कमेंट आया है पूनम कोरी जी का। ये लिखती हैं, "यस।" तो पूनम कोरी जी, आपका भी बहुत बहुत धन्यवाद कमेंट करने के लिए। तो भैया लोगन, वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक करो, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब करो और हाँ, वीडियो शेयर करब ना भूलो। और हाँ भैया लोगन, रामू कार्टून चैनल का सब्सक्राइब करे ना भूलो। जिस किसी भैया लोगन का भी कमेंट में नाम नहीं लिया गया हो, वो भैया लोगन कमेंट कर दें, अगली वीडियो में उनका नाम लिया जाएगा।